ई कहाँ हइन हमरे बहिनिया के ससुररिया वाले? बहिनी, ए ललका बहिनी, अरे कहाँ हयू बहिनी? अब भैया, कब आयो भैया? बस बहिनी, अबही आवते हई। अरे तो भैया, पहिले बताइ देक चाही आवे से पहिले फोनवा कइ के, तो तोहरे खातिरदारी में व्यवस्था व्यवस्था कइ दियतेन। ऐसे तू अचानक पहुँच गयो। अरे बहिनी, ऐसे सोचेन अचानक ला बहिनी के अपने सरप्राइज दे देई। अचानक देखी हमार बहिनिया तो कुछ अलगै खुशी रही, उहिन मारे नाई बतायन। अरे हाँ भैया, हम तो बहुते खुश होइ गएन तुम्हें देख के, बहुते बहुते का बताई, बहुते खुश होइ गएन। हाँ, तो इहे खुशी देखे के मारे नाई बतायन बहिनी, उही मारा बिना बतावे चला आयन। कहाँ हइन बहिनी तोहार जेठान, तोहार बूढ़ा उढ़ा कहाँ हइन? देखात नाई हइन केहू जनी। लागत बा जेठनिया नैहरे ही रह गई का तोहार, देखात नाई हइन। अरे जाओ भैया, ऐसन बात करत हो तू, जैसे हमरे सब हई रजवाड़ा, वैसे हमार जौन जेठनिया ही ना, दलिद्दर घर का हुआ है। हाँ, ओकरे आटा जरूरत नाई है कि इनके सबका खातिरदारी, मान सम्मान मिल जाए नैहरे में। उ तो हम्मे ही मिलाला, हम्मे। हाँ, हमरे नैहरे में ऐसे सबका नाई मिलत। वैसे ही पड़ी रहली 2-2 साल, पुछत्तर नाई रहतिन भाई भौजाई। हाँ, अब वैसे भी बलइहैं तो का खवइहैं, जब खाए के जुरते आटे नाई है तब। अरे दुलहिन, तोहार भैया आए हैं का? चाची, पालागी। अरे खुश रहो, खुश रहो भैया। और बता, तोहार महतारी वातारी ठीक हइन? आओ बैठा, पानी वानी पियो। ए दुलहिन, जा पानी दाना ले अपने भैया खाती। ई का कहत है बूढ़ा, तोहार दिमाग उमाग तो नाई खराब है? हमार भैया सऊदिया से आए हैं, अतना कुल सर सामान लइके, अतना कुल हम दान दहेज लइके आए, पानी दाना दिए खाती, बेटा समझ लिया हू का बूढ़ा हमें? चली जाओ ना, कल्ला से ना पथरी, इज्जत उतार लिया भैया, जान लो। ना चली जा, ले आओ पनिया हमरे भैया खाती, बढ़िया आई, हमसे खाती पानी दाना लावे काई। हो देखा, हमार भैया सऊदिया से आए हैं, साथे उठे बैठे बूढ़न चौक के कहे के चाही कि हाँ, मिल भटाई ले अपने भैया से, इतना दिन पे मिलत हियो, तो ये हमें पानी दाना भेजत हिन लावे खाती। फिर से ऐसे कहे तो मार के एक लप्पड़ दिमाग ठिकाने पे आ जाई, है नहीं कहे। जा सीता पानी लेके आओ। अरे माई हाउ, अरे दुलहिन, दुलहिन हो, गुस्सा ना, गुस्सा ना, बैठो, बैठो, मटकनी से कह दी थे ले आवे पानी दाना। हाँ, तुम्हें लावे के जरूरत नहीं पड़ी, आ नहीं हमें लावे के जरूरत पड़ी, हम बुलाई ली थे बड़की पतोहिया के अपने, वो ले आई पाना दाना। हाँ, हाँ, कह दिया बड़की जेठान से कि लावे कुल पानी दाना, कुल इंतजाम करे हमरे भैया के व्यवस्था में। ए भैया, सुतारे बैठ जाओ, गोड़ा दुना ऊपर आ कई के बैठ जा भैया, इतना दूर से आए हो, थका माना, बैठ जा नीक से भैया, सुतारे बैठी जाओ, अब बिछाई दे थे, लेटी जाओ। ए मोटकी दुलहिनिया, मोटकी दुलहिनिया, अरे छोटकी के भैया सऊदिया से, तनी पानी पत्ता ले आओ त बहिनी। ये बैठ जा कायदे से, नीक से गोड़ा दुना ऊपर आ कई के। अरे नाई बहिनी, ठीक है, सही है, अच्छे से बैठा है, कौनो दिक्कत नाई बाटे हमें। ठीक है अम्मा, लाई थे। भैया नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। अले भैया, खूब स्वादिष्ट मोतीचूर का लड्डू है, खाए का पानी पी लियाओ। ए मटकना भैंसिया, तोहरी इतना हिम्मत पड़ी है, मोतीचूर का लड्डू लेके आए हमरे भैया का पानी दिए के? हमार भैया चाहे घर हुए चाहे बाहरे हुए, छेना खाए का पानी पियत ही, समझू कि नहीं? तोहर इतना जुर्रत कैसे पड़ा अपने नैहरे वाले का मने समझती का हमरे भैया का है कि जौन मोतीचूर का लड्डू लाए के पानी देता है यू? अरे छोटकी अम्मा, हमार कौन गलती है? हमें थोड़ी ना पता रहा कि तोरा भैया आवत हइन। अब जौन घर में रही तौने तो लायक पनिया हम दियबे। अब बताए होतिन पहले से तो लायक छेना धए उठा हुआ। अब जब नाई बाय छेना प्रेजेंट टाइम पे, तो हमें इहे तो लड्डू, इहे तो दिए के पड़ी। अरे तो तोहरा शरम नाई लाग, लड्डू लायक पानी पियावत ही मेरे भैया का? शरम तो लिहाज तो है नाई, है वो गरीब घर का, तो कहाँ से शरम लिहाज लागी? अरे 10 मिनट ही लेटे सबेर सहित, कम से कम मंगाई लिया होती तब लायक पनिया दिए होती। छनवा जानती हो हमार भैया बिना छेना का मुंह में पानी नाई डालती, तो लाग नाई रहा का, मंगाऊ नाई रहा का छनवा तुम्हें, बढ़िया आई हो। अरे ललका बहिनी, ऐसन काहे कहती? तोहार भैया का हमार भैया नाई हुए? हमारो भैया हुए बहिनी, ऐसन ना बोलो। हमरो भैया हुए, तोहार भैया जानो हमार भैया। एने के भैया, तोहार भैया आए हैं कब ससुरारी में शकल देखावे, जौन हमरे भैया के आपन बनाई भैया बनाई के बैठी हो। हमार भैया हमार भैया हो, तोहार भैया तोहार भैया हो। ज्यादा हमरे भैया का आपन बनावे के कोशिश ना करो मटकना। ए दुलहिन, काहे राई के पहाड़ बनाए हो? अब तोहार भैया आए ना अचानक, तो जौन बाटे तौन दई दियो, पानी पी लिया। अगली बार अइहैं बताए बताए के, तो छेना ना मंगाई दिया, आपन पी लिया छेना का पानी। दुलहिन आओ, पिया दे पनिया भैया का, प्यासा होइहैं। बोलू बूढ़ा बोलू, बिना बोले पे काम नहीं चले वाला है। हम जाने हन के चाहे बोले चाहे बोले, तू जरूरे बोलबू। हाँ, बिना बोले ना तोहर रहाइश नहीं है, तू तो इज्जत आबरू के डरे नहीं है। तो हम सिर्फ बियाह में नटिया गिने का आवत रहा। हाँ, इज्जत का नहीं तो है फर्क है, तो कहबू काहे नहीं? अरे बहिनी, काहे सबके बोलत है, हम पी ले पानी, ऐसन कौनो बात ना है हमार बहिनी। ते काहे इतना बात का बतक्कड़ बनाए है? कौनो जरूरी ना है कि छन में मिले तबे पानी दाना पियब। ला बहिनी ला, लड्डू या खाए के हम पनिया पी ली, कौनो बात ना है हमें। नहीं भैया, तुम्हार लड्डू खाए के नहीं बाटे, लड्डू नहीं कबो खाता तो नहीं हम खाए दे तुम्हार लड्डू। अनके सब ऐसे बहुत कंजूस बाटिन। हाँ, बहुत कंजूसी करेली, 1 रुपया खर्चा नहीं करे चाहतिन। ए मटकना भैंसिया का देखो, चली आई लड्डू लेके, शर्मो नहीं लाग, धसी नहीं चुल्लू भरे पानी में डूब के मरी जाए। जा बहिनी, इतना नाई तुम्हें बोले चाहिए जितना तू बोलत हू। बहुत बड़ी गलती कई दिहा नाई कहे। अरे गलती आए का नाई गलती, ये घर में हमार बियाह कई के तरह से बहुत बड़ी गलती कई दिया। हाँ, ई नाई देखो कितना इनका सब दलिद्दर हिन। तनी बस सोचे होते हमरे बारे में ना, तो ये दलिद्दरन के घरे हम आइतन नाई। हाँ, हमू रजवाड़े घरे कहूँ परी होतेन। हे बहिनी, ज्यादा कोसौ ना, जहाँ जेकर किस्मत रहत है, ते तहाँ जात है, और कौनो बात नाई है। और ज्यादा नाई बोले के चाही बहिनी। ठीक बाटे, अब हम चलित है। ए भैया, ऐसे कैसे जात हो? खनवा खाई लिया तब जाओ। अरे नाई बहिनी, समय नाई बाटे, जानत ही बिजी मनई है, आए हैं 6-10 रोज कती, तब बहुत ज्यादा काम बाटे, 1 मिनट का समय नाई है हमरे पास। हम जानी थे भैया, तोहर बहुत बड़ी बेइज्जती भा ना, ई नाते तू नाई रुके चाहत हो। का सोचा तू कि जस पनिया पाई गए, ऐसा खाना पाई जाब? अरे तू चिंता ना करो, हम अपने हाथे से बनाई बनाई, अब बढ़िया से तोहर खातिरदारी करब, खाना पानी नीक से खवाई। भैया रुक जाओ, रुक जाओ भैया, अपने बहिनी के बतिया मान लियो। अरे नाई बहिनी, ऐसन कौनो बात ना है, मान बतिया। जानत है 4-6 रोज कती आए है तो नाई घरे दुआरे रहो, और थोड़ा बहुत काम काज यार, लड़का बच्चा जानत है थोड़ा बिजी हन। हाँ, तो चले दे, आई बाद में, ठीक है? आई बस तो खाना पानी खाई के जाब। ठीक बाटे भैया, नाई मानत हो तो जाओ, लेकिन अगली बार आए तो बताए के आए, जौन कि हम तोहर अच्छे से खातिरदारी बढ़िया से कई दाई। हमू का बहुत शर्मिंदगी होता है, ऐसे जाते हैं, मन नीक नाई लागत है भैया, जान लियो। ठीक बाटे दीदी, नमस्ते। कौनो गलती क्षमा भई होई तो माफ कई दिया। अरे नाई भैया, कौन गलती क्षमा, बल्कि हमरन से गलती है गा होई तो माफ कई दिया। दिल पे न लिया भैया, जौन भी भूल चूक भई होई। ठीक है चाची, नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो, नीके नीके जियो जागो। ए मटकना, खड़ी होके हमार मुंह ना ताको, हमरे बहुत जोर के भूख लाग है। जाओ, जाओ कुछ बनाए के हमरे कमरा में लेके आओ, खाए के हमरे बहुत जोर के भूख लाग है। जाओ जल्दी कराओ। हे सुनो छटकाओ, हमार सास बने के कोशिश ना करो, हमरे सास हईन, और हम तोहार नौकरानी नाई हुई जौन खाना बनाए के तोहरे कमरा तक ले जाए पहुँचाई। जा मटका, तोहसे बतिया नहीं करे लायक है, तोहसे हम नहीं कहब। ए बुढ़न से सुनो, अपने ई मटकी पतोहिया से कह दिया, खाना पानी बनाए के हमरे कमरा तक पहुँचाई दिए। हाँ, नहीं अब की ऐसन बवाल करब, ऐसन बवाल करब ना, पूरा घर सर पे उठाई, अब जाने लियो। आ तू ही कुल जाए, तू ही कुल भोगे पर ये जाने लियो। हाँ, फिर कहा का ना पड़े, आ जाए चाहे हमरे खाना कमरा तक। देखियो अम्मा, देख लियो, कहे रहन तोहाँ से, दान दहेज ना देखो, लड़की देखो लड़की, तब तू दान दहेज के चक्कर में पड़ गयू ना, तब भोगो, भोगो, अब ऐसे भोगे के पड़ी जिंदगी भर। अरे मटका, अब का बताई, जब सब भेली खाए लिए है, तब अब ना उल्टी कई के निकली, ना उलगली कई के निकली, अब तो हजम करही के पड़ी बहिनी, अब का करी, कैसे अब निपकाओ पड़ी, का करे के? ए बहिनी, हाथ जोड़ी थे तोहरे सामने, जाओ, जाओ बनाई के दे दो, ओकरे कमरा तक पहुँचाई दो, खनवा दावा, नहीं तो पूरा घर सर पे उठाई ले, तब का होई, बहुत ज्यादा बवाल कर दिया ली, जनते हो कितनी खातरन के दिन नागिन है, पतार काटी। ए बूढ़ा मारे हुए मैं एकदम नौकरानी बनाई के धई दिया, सिर्फ तोहरे नाते, अपने मर्द के नाते हम देत लिए थे, करी धरी थे ना, तो हमहू छोड़ छाड़ दिया हुआ तन। हाँ, कहत रहन तोहसे दान दहेज के चक्कर में ना पड़ो, लेकिन तू ना दान दहेज के चक्कर में पड़ के ना मारी हमार जिंदगी खराब कई के दे दियो। ना काम करती, ना काज करती, दिन भर सूतत ही और कुछ ना करे, देखात बाटे आँखी में। हाँ, काहे कि उ दहेज लेके आई। अरे, लाए होती कोनो गरीबे घर के ना तो दुखो दुखवा समझती, तोहर सेवो पानी करती। अरे, खानो पानी बनाए के देती, घर कमो थोड़ा बहुत देखती थमती। एक ठो हमें नहीं मरे जरे के पड़ा, लेकिन बूढ़ा सोची ना तू हमरे बारे में। ए बहिनी, गलती तो होई गया, सोचे होते ना तो मरती जरतू ना हम मरतन जरतन। आ तू ही भर नहीं हम नौकरानी बनाई थई दी है। ई बतार काटी का करी बहिनी, बहुत बड़ी गलती होई गया, बहुत बड़ी गलती। अच्छा जाए दो अम्मा, कौनो टेंशन ले वाली बात ना है, बूढ़ बुजुर्ग है, टेंशन ना लेना, कुछ हो जाए तो कहू तारे कामे ना आई। ऐसा मनो जो ना है महारानी का कह दो उठा ले जाए अपने कमरा में, नहीं तो कहूँ इधर उधर एको सामान हो जाए ना तो कहिए कि हमार जेठनिया चोराई के धइली, तो हमरे ऊपर लांछन ना लगा अम्मा, उससे पहले कह दो उठा ले जा अपने कमरा में, है नहीं कहे। हाँ, नहीं तो ना कुछ गायब वायब होई तो हम कुछ उल्टा सीधा कही तो उनका मार बारह मंडा फाटी जाई। हाँ, हमरो लागत है बहुत करुअती, ना जाने कि हम सीधी साधी हन तो हमरे करो धोए नहीं है। ए बहिनी, तू केतनो खराब होई जाओ ना, लेकिन नीके रहबू। हम जानी था तोहार दिल साफ बाटे, तोहार मन साफ है, तब तो तू आज तक घर चलाई हूँ, नहीं तो दूसरे घर ना तब अलगी बिलगा होई गए हुआ था। अबे छितिर बितिर होई गए हुए तीन मनइये, लेकिन तोहरे नाते घर दुआर संसार टिका बाटे हमार बहिनी। तोहार बहुत बहुत धन्यवाद बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। तुम्हें पाए के हम धन्य होई गए, धन्य होई गए, मटका दुल्हन धन्य होई गए। ठीक बाटे अम्मा, बताओ का बनी, का बनाए दे जाए का? दुल्हन जौन तोहार मना कहा, जौन खाए के मना कहा, तौन बनाए डारो। ठीक है? ठीक है अम्मा, जाइत है। यह देखो बहिनी, आज दहेज के चक्कर में बाच गयन। पाए होतन कौनो गरीबे घर के ना तो समझती, आज मन भजन बकती, सेवा सत्कार करती दुखे दुखवा से। लेकिन ई भतार काटी अपने आगे केहू गुनते नाही है, अपने धन धर्म के आगे जौन दहेज पानी दे रही, दहेजवा तो रहा नहीं गवा, लेकिन ई बिटियावा रह गई। हाँ, भतार काटी अब जीव मारी दिन जिंदगी भर ऐसे रही। हाँ, झनकी लइके अन्ने भतार काटव का। ई नाते रुपया पैसा के चक्कर में नाई पड़े के चाही, दान दहेज का रुपया पैसा रुकत नाई है, लेकिन जौन बिटिया है ना, वो जिंदगी भर तोरे साथे रही। तो भैया, सोच समझ के काम करे, जैसे हम भोगी थे, ऐसे तू ना भोगे। वीडियो पसंद आए हुए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो भैया बाबू लोग, और हंसते रहो, मुस्कुराते रहो, देखते रहो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल।